मुड़ लो। अरे साढ़ू भाई। वाह, वाह, मिल गया साढ़ू भाई हमारे। उतरो, उतरो सब, उतरो। गड़िया ही से खड़िया दे। कुल मुश्किल है। बड़ा भाग होई तब इनके गबद्दू के मूड़े पर मौर धरा जाई। ए बप्पा। वो बिछौते में पादी मारिन। हाँ। और पैसा यह ले भैया तू आपन। का भाई? बप्पा, तू हमार ब्याह होए ना देबो, हम जानित है मौसिया कौनो में लेके आए रहा वही दिन, कहीं ना लेके आए बा, बच्चा परेशान ना हो, लेकिन तू ब्याह हमार होए ना देबो। यह पसपैहा खड़ा है दादा, और गबद्दुआ मरा परा है, सोवत है, एकरे ऐसी तैसी मइहाँ नहीं के। हाय दादा, एकरे ऐसी तैसी मइहाँ, वह पसपैहा खड़ा है, वह देखो। अब हम बताओ का करी? ए गबद्दुआ, उठ तोरे ऐसी तैसी मइहाँ नहीं के, तू है मरत हो, तू सोवे के टाइम है रे, हैं? का कतना तोरे नींद जोरान है रे, हैं? उठ। उठ, मने देख पसपैहा खड़ा है। एकरी ऐसी की तैसी मारू, सहू ना देत है साढ़ू, का बताई? का कहत रे? कुछ नहीं बताई थे, सुनाओ। सोचा बैठे लेटे ना देत हो, ज्यादा बोलबो तो अबकी घर छोड़ हम चला जाब, भैंस वैंस अपन खवायो पियाओ। ओ चूतियो, तुम्हारे खातिर गुड न्यूज लेके आए। कवन गुड न्यूज? तू हमें बहुत, बहुत नीक न्यूज। कवन गुड न्यूज लेके आयो? लेकिन ई पसुइये खड़ा है, तुम्हें तोहरे आँखी नहीं देखात है। तब तुका नहीं देखात है? तो कोयर पानी कई दिया करो तनी। कोयर पानी, तू तो बढ़िया गल्ली गल्ली घूमत हव अपन। अब हमें परेशान करत हव। अच्छा सुन, सब छोड़ बताई। हाँ। पसपैहा के यहाँ देख ले। हाँ। अब ओकरे बाद में हम मौसिया तोहरे जौन कहन ना बिहावा का। हाँ, हाँ। बिहावा फोन किहे रहे आज। हाँ। कहत रहे कि साढ़ू भाई लाई थे। हाँ। रिश्ता। रिश्ता? हाँ, मने बिटिया के बियाह देखे आवत हैं तोहरे अपने खिया। या बप्पा, हाँ, हाँ, बड़ा खुशी बात कह दिया दादा। ठीक। अब अतनो न गज्जाओ, अतनो न गज्जाओ। सुनो। नींद उड़ी का सब हमार। हाँ, तो सुनो। तैयार उयार जाओ, घर में होके चला। तैयार? हाँ। अब जा, पाउडर उडर लगा ली थोड़ा। सुन, सुन। हाँ। ओकरे बाद में यहाँ, हाँ। पसपैहा के यहाँ देख लिहो। हाँ, आप कह ले। खड़ी ना रहे। हाँ, हाँ। और बियाह अब तोहर मौसी यहाँ आवत हैं। मौसिया लई हैं? हाँ, कहीं नहीं दू जन का लेके अइबे। हाँ। तो क्या जाने, वीआईपी हुए कुल। हाँ। तो तोहरे में कुछ क्या जाने कुछ बिचकाई दे बउरहा। अजा, अतना हैंडसम लड़का कहूँ पई पई, अब बढ़िया। कुछ उनके सामने ज्यादा करे कोशिश करबो, तो बिचकाई दिन तो तुहिन का हम काढ़ब। अजा, अतना हैंडसम लड़का में हमें बिचकाई पई है, उनके औकात है कुछ? तो बस, बस जाने। हम जाए थे, सुनो, पाउडर वाउडर लगा ली थोड़े के, हाँ। आउ थोड़े के, आउ जय हो जाई। हाँ। जा। तब जाओ, जाओ, तैयार होके आओ, जाओ, जाओ। सुनो। हाँ। वो का कहत हैं, चाह पानी के व्यवस्था सब तुही का करे के है। अरे, आज सब कर लेबै हम। अम्मा तोहरे देंगी ननियोरे, हाँ। तोहरे। हाँ। तो वो नाई ही जनते हो। हाँ, हाँ, तो यहाँ का तुही बनाए लियो। हाँ। चाह पानी बनाए लियो। अच्छा। और वो आवे जैसे कि मने महसूस ना हो कि हम इनके घरे कौनो इज्जत खातिरदारी ना है। अच्छा, ना मैं। ठीक, आओ तब। हाँ। आओ। ठीक। कुल मुश्किल है। बड़ा भाग होई तब इनके गबद्दू के मूड़े पर मौर धरा जाई। हमें तो नाई लागत है कि बियाह के सारे के होई पाई। अब साढ़ू भाई तो हमरे कौनो में ले ले आवत हैं बियाह, लेकिन ई सार थोड़े कई जात है। ओवर एक्टिंग का कहा जात है, वह ओवर एक्टिंग कई जात है और बियाह के होई नाई पावत है। अब गबद्दू के देखो का हुए। हाँ, हाँ, चलो, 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 चलो। चलो, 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 सीधे चलो, सीधे चलो, सीधे चलो। हाँ, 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 बस, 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 और आगे थोड़ा रोक लो, जान लो पहुँच गवा गा, बस, बस, घरे पहुँच गवा गा। अरे, कहाँ तोरे साढ़ू के घर है? अरे, हाय हो, अगवा है, अगवा है, तू चल, बाऊ। इधर ये चली, इधर। हाँ, हाँ, यार, चलो, बस, यार, मुड़ लो, अरे, बस। साढ़ू भाई। वाह, वाह, मिल गया साढ़ू भाई हमारे। उतरो, उतरो सब, उतरो। गड़िया ही से खड़िया दे भैया, ही से खड़िया दे। उतरो। हाँ, हाँ, ऐसे खड़िया दे गड़िया। चलो। हाँ। खड़िया दो इसे। खड़ी कर दो। आओ, आओ, दुआरवा पर आओ, बैठो। चलो, यार हुआ। गबद्दू, ए भैया। हाँ, हाँ, बप्पा, हाँ। नादासानी होइगा हो तो कुर्सी लाओ। मौसिया तोहार बैठे। लाओ कुर्सी लाओ। हाँ, लाओ। लाओ या देनी। लाओ भैया गबद्दू, कुर्सी लाओ, लगाओ। चलो, बैठे, बैठे मौसिया तोहार। लाओ, कुछ नात बात आए है तो उन्हों खातिर कुर्सी लेत आयो। लाओ रे भैया, लाओ, लाओ। गबद्दुआ, हंस रे। हाँ, आओ, आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। तो ये नहीं हुआ है, ये नहीं हुआ। हाँ। कस नात बात हुआ? अरे, अब हमरे वैसे पड़ोसी नात है। दुरौझा हुआ? हाँ, दुरौझा हुआ। तब हमार नात नहीं है। ठीक है। बैठो भैया, बैठो, सब बैठो। बैठो, बैठो भैया, बैठो, बैठो। बैठो भैया, पहुना। बैठो। तुम बैठो वहाँ तो। गबद्दू? हाँ। ला भैया, पानी पत्ता दियो, नातेदार पिए। पानी पत्ता। हाँ, लाओ। गबद्दू। हाँ, बप्पा। ए गबद्दू, सुनो। हाँ। एक ठो कुर्सी आओ ले आओ भैया, आओ, स्टूलो ले आओ। कुर्सिया? हाँ, स्टूलो ले आओ। लाओ। बैठो, बैठो, ताड़ो। स्टूलो ले आओ, तनी चाह पानी की व्यवस्था करो। हाँ, लाइट है, लाइट है। हाँ। पापा, लाइट। लाओ, लाओ, लाओ। ले। लो। व्यवहारी? हाँ। यह लड़का हो का? हाँ, यह देखो, देख ले, कोनो दिक्कत है तो। चाह पानी व्यवस्था कर लो। हाँ, हाँ, देखी थे। तो पनिया लेबू, का लेबू? देखी थे पहले, देखो। पनिया का लेबू, ये बताओ। सुनो, पनिया कुछ है ये नहीं मीठ वाला, तब का करा जाए? सुनो। हाँ। भाई, इनका हम पहिराए देते। कहिए कि चीनी, चीनी। का बा? कोनो दिक्कत है? का बा? अरे, थोड़ी दिक्कत है। हाँ। सुबेरवा हम जाए नहीं पाए ना, गड़िया पंचर रही। हाँ, हाँ। तो बिस्कुटवा और मिठाईवा नहीं ले पाए हैं। तब? तो पानी धानी का तो बेइज्जती करवाई वो बलाई के। सुनो मौसिया, सुनो। बताओ। सुबेरवा चाय बने खातिर लेके आओ, चीनी। हाँ। बस चीनी ना लेके। बेइज्जती ना करवाओ। अरे, ऊपर धान घेरे में तो हंसिया है। भैया, उ का राजा महाराजा थोड़ी ना है। अच्छा, ठीक है, जौन हो तो हम बताओ। बताई, हम हाँ, हो देवारी। का बात? अरे, कुछ ना, उ आपस दारी बात होत है। अच्छा। लाओ, पानी लाओ। अच्छा। लाओ, पानी लाओ, पानी लाओ भैया, पानी लाओ। अच्छा। लाओ तो पानी। लड़कवा यह हुए? का कहा तो ठीक है? ठीक है, चलो। ठीक है ना, हमार मतलब है, देखो, सब हवा गा है, तो जेका लइके आओ, तो तेका पसंद हुए, नहीं तो भाई, तो हमें तो ठीक है। ठीक है, ठीक है। देख लियो। का नातेदार? उठो ना। कौने दलिद्र के यहाँ ले आए हो यार, चीनी पानी देत है। अरे, अच्छा, देखी, देखी। अरे, तो बिस्कुट उस्कुट लाया भाई। गबद्दू भैया, बिस्कुटो ले आओ, सुबेर वाला आयन है। तो सुनो, मौसी ऐसे बताई, कुकरा वाला जन खा जात है, बिस्कुटवा है। कुकरा वाला? हाँ। ले, वही ले, ले, आओ, ले, कुछ यका, यका लेके जा। बेइज्जती करवावा। तब यह लेके जा। नहीं, यह लेके जा। बहुत बढ़िया बिस्कुट लेके आए हैं। यही, यही बहुत बढ़िया। जा लेके आओ। लाइट है बिस्कुट। बेइज्जती करवावा तक। लाइट है मौसिया, दिक्कत नहीं हो। लाओ, लाओ, जल्दी लाओ, पानी दियो। लाओ। लड़का गोरहर सुंदर है, दिक्कत ना है। तब का कहा तो ठीक है? ठीक है, ठीक। नाही, हमार मतलब है चार मनई सब जे पसंद करो भाई। नहीं, नहीं, ठीक है, ठीक। गाँव गढ़ी के। अरे, बढ़िया। बिचकावे लायक ना है ना? नहीं, नहीं, बिचकावे। बिचकावे लायक ना है। तब ठीक है, और का? पानी लेके आओ, पानी, पानी, पानी लेके आओ। हाँ, पानी ले आओ, जाओ। पानी लेके आओ फटाक से। अब ये बिटियो बप्पा, अच्छा, अच्छा। उनके दादा, इनके काका लागे। हाँ। तब भैया लड़कवा वह हुए, देख लियो, जौन लड़का तो पसंद है, कोई दिक्कत ना है। हाँ। लेकिन अब देखो, गाँव गढ़ी के मनई हुए, हाँ। हमार बहुत नजदीकी खास हुए। हाँ, हम पुरनिया लागत हैं कि मतलब थोड़ा तो बुजुर्ग हैं भाई, हमसे बड़ा हैं। हाँ, हाँ। लेकिन ये रेलवे में रहे। अच्छा, अच्छा। हाँ, इनके अच्छी खासी इज्जत है, तू का समझत हो? अरे, तो नौकरी रही है, काहे ना? प्रधान है। हमेशा बिजी रहत हैं, लेकिन टाइम निकाल के शादी के लिए व्यवहारी हमें बताएं कि शादी अच्छी है, चलो देख लियो। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, तो वही हम कहा कि भाई, अब अकेले कैसे देख ले, कोई हित बंद का ले ले। नहीं, नहीं, ठीक है भैया, तो और दो चार महीने इनका तो पूरा खानदान रेलवे में है। अच्छा। हाँ, इनका जौन है बड़ा लड़का ट्रेन चलावत है, आज पांचवा साल होइगा। और जौन है इनका छोट लड़का है, हाँ। वो हवाई जहाज लोको वो है का ना होए, अरे ओका का कहत हैं हो, भुलाए जाए। ड्राइवर। ड्राइवर है, एरोप्लेन उड़ावत है। हाँ। पानी दियो भैया। लड़का तोहार हमें ठीक लाग है, पसंद है, कोई दिक्कत ना है। हाँ। हाँ, हमरे इनहू कहन, पटीदारों कहन ठीक है, पसंद है, सबका पसंद है। तब ठीक है अभी भैया। है कि भाई बोला ना है हमरे सामने भाई कुछ। हाँ, का नमवा है के? पर पहले ही कह लो सबको चूतिया। भला, हाँ, जाने की तय समझ दे। का कही? कह दो, पाए लागी। पहले ही कह लो। हाँ। पाए लागी। अरे पाए लागी। भाई आ जा, भाई आ जा। अरे भला शुद्ध तो करियो। मौसिया पाए लागी। यही से हम रिसियाई थे साढ़ू भाई, तब तू कहा तो रिसियात हो। यही कमीवा तो एके हम नहीं सुधार। का नमवा है एके, का नाम है? एके नौवा है भैया गबद्दू। गबद्दू? हाँ, हाँ, वह लिखा पढ़ी दुआ है कहा। गबद्दू हमार तिवारी। नाव है उ, अमित नाव है, लेकिन सब जानत हो गाँव गढ़ी के कितना नाम निकाल देते हैं, तो गबद्दू, गबद्दू सब कहा। हाँ, हाँ, जितना लाड प्यार ज्यादा होता है ना। प्यार से, अरे चलो ठीक है, कोई बात ना, नाव से का ले दे पियो दादा, पानी पियो, पानी पियो। पानी पियो। पियो, पियो, पानी पियो। पियो। पानी पियो, वही कौन, अरे वही पियो पानी। पियो, पियो। बाद में देखा जाए हो। पियो, पियो, पानी पियो सब। पियो, पियो साढ़ू भाई, तुम पी लियो। अब हम पी? आप पियो। अरे हम तो अपने घरे अरे कौनो दिक्कत नहीं, पियो, पानी उनी पियो। अच्छा, तब तू सब नाय मानत हो, तब पियो। हाँ, पी लो। पियो पनिया, साढ़ू भाई, तुम हाँ, पी ली तो, पी ली तो। पियो दादा, पनिया पी लो, पनिया पियो। नहीं, उठाओ, उठाओ हो। भाई दे, भाई दे, बेइज्जती ना करा। कहीं उठा भाई। का बताओ, नता ही ना ठिकाई। ना हो। अरे ठिकाई, ठिकाई तो कीन जाई, हाँ। और ना ठिकाई तो कोनो बात ना है, जा। लागत है हरामी है बहुत। ओहो, ये सब नहीं बोला जात है। समझो बात का, यह तो तू समझ नहीं पावत हो जिंदगी में, जिंदगी में समझ नहीं पावत हो। हाँ, तो देख लियो। लागत है बिल्कुल हरामी। कई साल के पियासा ले रहे हैं। आ जाएगा, कई गिलास हवा तो पी। पियास लाग गा हो जा। कौन हुआ जानो। ठंडा हो गया। आओ, आओ। अच्छा, पानी जाऊंगा, तू यार, ठीक है, ठीक, ठीक, ठीक। अरे, अरे, मजे से, मजे से हो। अरे, दूर से चल के आने, तू मजे मजे कर। ये तो मजे से, ये सबके दुआरे जावा जाते तो बस किया जाते हैं। हाँ भैया। साल लागत है पानी के भुआ की नहीं देखी। हाँ, तोरे नहीं आवाज देखी थी। चुप बैठ जाना, मार अब भुना फूट जाता हर अब। हमें बहुत वाहियात लड़िकवा लागत है, का बात है? नहीं, नहीं, दिक्कत ना है, वो ऐसा ही वो है, वो कौनो दिक्कत ना है तू का। बड़ा चिबिल्ला टाइप के देखा। अरे, आजकल के लड़के ऐसा ही रहत है, बता, चंचल ना रहबो तब तो मारा जाबो। तो थोड़े, अरे, का कहत है? थोड़े चिबिल्ला देखात है, तू समझत तो हो ना। हम समझित है। हाँ, चिबिल्ला नहीं है, वो है लड़के आजकल के ऐसे हाँ, हाँ, वो तो सही कहा, तो पढ़त लिखत, पढ़त लिखत है, अब ये मैं करें तब। बहुत मारो, बहुत मारो। कवन हो गया? कुछो ना है साढ़ू भाई, तू बतवा। तो पसंद है? हाँ, हाँ, ठीक है। कौनो देख लियो, कौनो दिक्कत हो तो। सुन लियो, शादी तो हम बहुत देखा, हाँ। लेकिन एक चीज सुन बताई, हाँ। बात बताई, खुल के बोली। हाँ, बोलो, बोलो। बात यस है कि हम चलाए डोलाए, हाँ। और हंसाए खिलाए को बोलाए सब कुछ देखब। हाँ। ठीक है, अब गबद्दू नाव है? हाँ, गबद्दू तो तैं यकंते होए के बतवाए ले। बतवाए ले। ठीक है, साढ़ू भाई, हैं? ठीक, ठीक, तू कौनो चिंता नहीं है। ठीक, ठीक, मैं आपस गाड़ी इनका जगह बैठे दो, लड़िको को बुला लो, हाँ। लड़िको को बुला लो, लड़िको को बुला लो। जा भैया। पप्पा। जा चल। बुला लो लड़िको। बहुत ज्यादा। क्या जाने का नाव है, ओकर नाव है ना याद आवत। अरे गबर, तू ना जान पाओ। अच्छा, तो तू ही गोराओ। तू मौसिया हो लड़का, मौसिया हो। जवन कहिए तौने तौने बोले। हाँ। फदिल्ला ना बोले कुछ। जा। तभी सुनो, जो नंबर राइटिंग किया है, वो कौन है? तो वो रुकबे ना करी। रोको, बियाहे के रणुए मरी जाबो, तू कहिया पकड़े। आओ, चलो, चलो, चलो। वो सोच लो, हाँ, सोच लो। गबद्दू? हाँ, हाँ। अरे, पसपहिया राखे हो तू, हाँ? हाँ, पसपहिया। मेहनत करत हो। अरे, हाँ, मेहनती है ना, हाँ। बड़ा मेहनती है। वहाँ देखो, दुई ठो बांधे हैं। नहीं, नहीं, मेहनत कर। अच्छा, तो ठीक है, एक काम करो, हाँ। तू जाओ बैठो, हाँ। और तो हम व्यवहारी, हम बात कर ले, ठीक है। तब का कहत हो? लड़का सही है, हाँ, हाँ। कौनो दिक्कत है ना। हाँ, हाँ। अकेले बाड़े है। हाँ, हाँ। धन जायदाद। दादा तू देखत ना हो, घर कुरिया पूरा लपा ना, ना, है, घर वर तो बना, दिक्कत नहीं है। और मन कहा आँख मूंद के कह दो भैया, कौनो दिक्कत नहीं है। ना, हमरे समझ में कुछ बैठत है, और ओकरे बाद लड़का भी ठीक है। हाँ, अब जस कहा। अब तू कह लो हमरे तरफ से, आँख मूंद के कह लो। अच्छा। हाँ। तब ठीक है, और चलो, देखी, चाय वाय पी लो। अब चाय वाय ना पीबे। हाँ। हाँ, पानी पी लीन, पेट भरिगा वैसे। चलो, ठीक है, चलो। ओकरे बाद में सुनो, इनसे तय रुपया पैसा लेन देन कुछ कर ले। ठीक है, ठीक, ठीक है, ठीक। आप बैठो यार, ठीक है, ठीक। चलो, बैठी थे, बैठी थे, बैठी थे। रहू नहीं, कहीं। मुँह देखा इनका, मौसी क्या हो गया? भुला गया ना, पप्पा, भुला गया। बैठो, बैठो, मौसिया, बैठो। इनका समझाए का पहले? इनका समझाए दो ना, बहन का तूर दे बब्बा। जाओ, जाओ उधर। ससुरऊ नहीं कही, आए पप्पा। जब तुम्हें कहे ना, हाँ, कि थोड़े ओवर एक्टिंग ना करो, तब तू का कहे? चलो घर में चलो, घर में चलो। का ले दिए खाए, हैं? डराओ ना। अरे कोई दिक्कत ना है हो, कोई दिक्कत नहीं है, कोनो हाँ, हाँ, नहीं, नहीं, तो देख ले दे, देख ले दे, देख ले दे। तो रुपया, रुपया लायो है? हाँ, रुपया तो लेबे। हाँ, तब रुपया, यही देखो, रुपया। कहानी के यही साइड टपाटप सब मकार बियाह वगैरह सब गारे में तय कैलू। तो वह के कौनो दिक्कत ना है, लड़का है, बैठ हो। अरे ठीक है, हो, ठीक, ठीक। देखो फिर। ये बताओ ससुरऊ, आए बप्पा। तुहैं जब कहन ना कि कोही के सामने ना बोलेउ, ओवर एक्टिंग ना करेउ, तब तू काहे बोलते हो? तब का करी, हमरे रहाइसे ना हुआ था। रहाइसे ले लो तोरे हैया पकड़े। अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप रे, हमें काहे मारत हो? बिना कोही के बताए। अब चलो चुप्पे, अब तो ऐसी बैठ जाओ चुप्पे, अब चुप्पे खड़ा रहो, जौन भर कहब वतने भर करो, तू का हैया पकड़े। चलो, अब चुप्पे मुँह दूसर में करो। चलित है, आओ। आओ। का बा साढ़ू भैया? कुछो नहीं, लड़कवा का थोड़े। हाँ, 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 ठीक है। अच्छा, कौनो मामला रहा हो? हाँ, बस वो है, अंदरूनी मामला रहा। अरे, ठीक है, ठीक है, ठीक। कौनो दिक्कत नहीं है। आओ तब इधर आओ भैया, गबद्दो, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। ई का बा, अबहीं तक नीक सुख रहत है क्या? लंगड़ात काहे हो? अरे, वो कल यहाँ एक ठो फरिया निकरि आवा रहा। अच्छा। तो वो है। तब ई कही थे, सुनो पहले। जैसे बिटिया हमार जानते हो भाई, अब जौन है पोजीशन हमार जानते हो, पूछो इनसे। और ओकरे बाद रहीसी, हाँ, रहीसी जी। रहीसी, रहीसी है हमार भाई। घर दुआर ये जानते हैं, तू का जानत हो? अब वो तो अइबो तब जानबो। अच्छा। और सुनो, लैट्रिन बाथरूम का व्यवस्था है तेरे पास? अरे, एकदम चौवन की बना है यार, सामने तो लैट्रिन रसोई। अच्छा। चलो ठीक है, तब लेन देन वाला कुछ बात कर लीजिए। पूछ लो कुछ, धन जायदाद का हाँ, अरे का ना, नहीं, नहीं, जर जमीन कुल कितना है आपके पास? जर जमीन? हाँ, हाँ। जर जमीन साढ़ू वही बताई नहीं है। ना, हमें कुछ नहीं। ना, नहीं तो खुल के बताओ, जो बताई दो, तुहिन बताई दो, कोनो दिक्कत नहीं है। हमरे 20 बीघा जमीन है, कई लड़का है। हाँ। बताए ना मतलब 20 बीघा है? हाँ, एक लड़का। अच्छा, चलो ठीक है, सुन लो, कुछ शर्त है हमार, ओका सुन लो। हाँ। बिटिया हमार बहिरे पढ़त थी, हाँ, बहिरे हॉस्टल में रहत थी। हाँ, वो तो बताइबे। ठीक है, और टिफिन पैक खाना मिलत है डेली वहाँ का, हाँ, तीन टाइम। सही है, अच्छा, अच्छा। सही है। खाए के बनावे को का ना आवत है। अच्छा। तो जैसे खाए के बनावे को ना आवत है, तो कुछ दिन आपके घरा रही अगर, हाँ। तो वहाँ का जैसे ना खाए के बनावे का आवत है, तो तुमका सबका देखे के पड़ी। हाँ, हम बना लेबै, हम बना लेबै, हम खाना बना लेबै। तुमका हैया पकड़। अरे, ई बताओ, अरे बप्पा। तो चला जाबे परदेस। हाँ। अम्मा तहार अतना बीमार रहत ही, हाँ, हाँ। तब हम्मे के खनवा बनाई देई रे? तोहर खनवा? हाँ। बियाहवा नहीं होबे देबे हो का? बियाहवा होए देबे हन, लेकिन पौनहा हो। अच्छा, छोड़ो तुम सबे। सुनो। हाँ। अरे बिटिया का अतना तो करही के परी कि खाना पानी तो कइन दिया करे। हम बुढ़ऊ मनई अपन महीना 2 महीना तुका देखे के पड़ी। जैसे का है, हाँ। बाहरे शुरू से पढ़त ही, अच्छा, हाँ, अच्छा। और हॉस्टल में यहाँ रहत रही, हाँ, और पढ़े लिखे में तेज ही, कौनो दिक्कत नहीं है। और वो टिफिन खाना आवत रहा, जानत हो, हॉस्टल में टिफिन आवत। अरे अच्छा सुनो एक बात, नर नाश्ता तैयार कैली। हाँ, बताना तो सिखाई दी है भैया। तू जानत है। हम बताई। हाँ। सुनो, हम खाना बनाई लेबे। हाँ। आ उ पढ़े जे में ओकर गोड़ो डबोट देबे। अच्छा सुनो, सुन लियो, थोड़ा हम मैं तो अलग, इनका जाए के जानत हो। हाँ। भाई कर्मचारी मनई है। हाँ। हाँ, तो इनका थोड़े जाए के अलग। हाँ। तो अब खुल के बात हो ही गए है सब। हाँ। तो लेन देन वाला कई दिन जा। ई बताओ, नर नगद कितना लेबो नगद दी आप? अब नगद जौन कहा एक साहब 20 बीघा हमरे एक जमीन परत है। हाँ। एक लड़का ही बतैबे के हैं। हाँ, हाँ। तो तिलक में यहाँ हमरे तू कम से कम 2.5 लाख नगद दे दियो। अच्छा। तो एक ठो लड़का के हमरे गाड़ी दे दियो। चलो ठीक है, वो सब मंजूर है। हाँ। काहे से हमें पसंद है भैया शादी, ठीक है? ठीक है, तो ये लागत है बप्पा, रुपया बहुत है। पैसा वैसा बहुत है। बहुत रुपया है, सब दे दे सके, देखात है। का कहत हो तब? बताओ, बताओ, जितना रखे को रखो, कोनो दिक्कत नहीं है। ई जौन है, हाँ। सुनो पहले, ई आपका हम पाँव पकड़ाई दिहा जाइत है। अच्छा, पैलगुआ? हाँ, पैलगुआ, समझो बात का। हाँ। ओकरे बाद इहन हाँ। जौन है, और सब आगे देखा जाई। अच्छा। अब हमार तोहार समझ लो तय है, तय होइगा। हाँ, हाँ। हाँ, व्यवहारी। हाँ, तय होइगा, कौनो दिक्कत नहीं है। ठीक है, तो सुनो। हाँ। हमें लड़का में देखबे कि कौनो कमी कोई कमी ना है। तब जाओ, हमरे तरफ से एकदम पक्का मानो। ठीक है, तब पक्का है, और का? लड़का में तो कौनो कमी ना है। कौनो कमी ना है। कमी ना है, लेकिन सुनो, सुन लो। सुनो, हमारो बात सुन लो, ठीक है? जवन जैसे ओकरे में देखे कौनो कमी नहीं है, हाँ, हाँ। तोहरे में जौन बिटियो में कमी है, हाँ। बताई दो साफ साफ। अब बताए का दिन, महीना 2 महीना इनका सबका खाए के बनावे खाना वाला तो लड़का मंजूर करी सी, और हम बताई दी थे, अब तू भले ना बतेबो, हमारे मुँह साढ़ू भाई, हम भाई ना, नहीं, तू बतवा लो, अरे बतवा लो, तू बतवाओ, हाँ, बतवा लो। का है? बिटिया जौन ही, हाँ। थोड़े कम सुनत ही। कम सुनत ही? हाँ, हाँ, जौन कहे, जौन साफे कहे दीत है। अहिर बहिर ले बहिर नहीं, मौसिया को अपने ऊपर विश्वास नहीं होता है। अच्छा, चलो। जौन कहे, जौन साफ कहे दीत है। थोड़े कनवा से कम सुन पावत ही, हैं? और थोड़े का तुतलात ही, हैं? जौन कहे, जौन सामने कही थे भाई, हैं? ठीक है? अब जौन तुका पसंद होए तो तू कहो। देखो मौसिया, हमें सब मंजूर है। हाँ, तब लड़का के मंजूर है, तो मैं कौन ना अरे, ऐसी तैसी में है नहीं के, ई बताओ। ए बप्पा। वो बिछौते में पादी मारिन, हाँ। और पैसा यह ले भैया तू आपन। सुनो। का बात है, का बात? सुनो, सुनो, पहले हमार बात सुन ले। इधर चल तू। ई बताओ, वो बहिर मेहरारू ला तुतलात ही, हाँ। गूंगी ही, क्या जाने का का नहीं, नहीं, उतारा थोड़े सही ही यार। का नाम है? हम चीनी लाई तो नून, चीनी मांगी तो नून हम्मे दे। कौनो दिन ऐसा आवे कि हम्मे जहर माहुर खवाए दे, मरी जाई तू का हैया पकड़े। यह है चाहत। तो सुनो साधु भाई, तुम्हें नीक रिश्ता लावे खोए, हाँ। तो हमरे खियाँ आज से लायो, हाँ। नहीं हमार हर खरीद खराब हो जाई, ई जान लियो। हाँ। हाँ। तब मने का करी बताओ, है मंजूर है? हाँ। अरे बिहावा मंजूर है तुका कि नहीं मंजूर? ई नहीं मंजूर है। हाँ। हाँ। ई बाहिर से ना का हम बियाह करब अपने लड़का, हाँ। हम मूड़ काटब। तू सब सही सही बताई दियो का? देखो, अब ही बताई दिहन सही है, हाँ। बाद में बियाह हो जाए तब भगावा, तब तू मनते हो? दादा, चलो ठीक, ठीक है, ना मंजूर है, ना कीन जाए, चलो कोई बात ना है। चलो, चलो, उठो। अच्छा, हम ना जानी थे। चलो, जाओ, जाओ। चलो हो। चलो, अपने लड़का के हम मूड़ ना काटब। ठीक है। चलो, ठीक है, ठीक, ठीक है। जाओ सब, भागो। चलो। भैया। फिर दुआरे देख ही ना पड़े कोई। ठीक है, ठीक। और साढ़ू भाई, तहार खबर हम बाद में लेबे। तब जाओ, तोहार ई ना लड़का अब कुंवारे रही, जब तक हम हाथ ना लगाई, बियाह ना होई साढ़ू भाई, तू जाओ। ठीक। हाँ, अब जाओ, उनका गाड़ी फर्दी ना लागी, हम गारंटी बताई। इनका बताई दी हो, टेंशन काहे लेता इनका बियाह। तू आयो, साढ़ू। हाँ, चलो। देख लेब कि गाड़ी में हमरे लड़के खरीदी लागत है, अब हम कहूँ से आई तो कैंसिल ना करवाई दें तो कहो तू। हमारा बियाह खत्म करवाई लागत। 2 मिनट ना रुका, बैठो। बैठो, बैठो, बैठो। बैठो, भागो ऐसी। 2 मिनट ना रुका। तो हमार बियाह होए ना देबो। अरे दुआरे पे ले आ। अरे चलो, होई गा, हो जाओ, होई चाहिए। तो हमार बियाह होए ना देबो, हम जानी थे मौसिया कौनो में लेके आए रहा वही दिन, कहीं ना लेके आए, बच्चा परेशान ना हो, लेकिन तू बियाह हमार होए ना देबो, हम जानी थे अब। हाँ, अब ये बताओ। हैया पकड़े मारब तहार अँखिया बल्ल दे निकरी आई। बहिरिया यही जुड़ते गिरी यही जमीनी छटके लागी गोली गस। का हैया पकड़, ई बताओ, तोहरे बंगलहिन ले आई। जब तोरे सिकते सिन, तोहरे आँखिया से नाहीं देखात है रे। का देखा? का नाहीं देखा? कि हमार महतारी बाप जे हमें जन्म दिया है, हाँ, हाँ। तेहका तू नाहीं देख के जब बहिर सना का हो, तो तुलही मेहरारू लेके अइबे। बहिर सना का तुतलही? हैं? अरे नाहीं होत बढ़िया, यहाँ हो जाता है, बहिर से। सुन, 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 सुन। हाँ, हाँ। पगला ना तू, तहार बियाह हम कोनो नीक रईसे घरे करब। रईसे घरे? हाँ, तू परेशान ना हो, सुग्घर मेहरारू तुम्हें खातिर लाइब। अच्छा। हाँ। तब ठीक है। और सुन, हाँ। जहाँ गलनसहा रही। गलनसहा? हाँ, गलनसहा मतलब समझो नवासा पा जाए और रहे 25-30 बीघा हो। 25-30 बीघा हो। तो यानी 20, हाँ। 20, 40। बहुत रुपया, हाँ बप्पा। अच्छा सुन, बहुत 40। अब तू यहाँ कुल कुर्सी उर्सी बटोर ले और चल, अब ठीक है, खत्म कर बात। हम बियाह अपना तौर करब, खूब बढ़िया से, हाँ। धूमधाम से करब। अब बप्पा बताइए, वो बुढ़वा हरामी रहा हुआ तो नहीं मिला रहा। हाँ, हाँ, तू मुरहवा ऐसे ऐसे करत रही, हम देखत रहे। जान नहीं पावत। चल कुर्सी दे दे, चल ठीक है, हम बियाह करब तोर।